देखत हो भैया और बहिनी लोग, 11 बजे वाला बाय। अब कल्हिये लड़किया दखिनहिया से कहे रहन कि हमार चल के तोहन लहसुन भौरवाई लिहो। इनहन कहे रही कि ठीक बाटे जिज्जी, ठीक बाटे, होए देस भिन्नही हम चल के भौरवाई लेब। अब देखो 11 बज गए, अब इन भतार काटो के जनी देखा नाहीं परी कि चली कम से कम निरवाई ली, अब भौरवाई ली। ई कुल नाहीं इनके लोग के देखात बाटे। अब हाँ में हाँ मिलावे के होई, तब जिज्जी, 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 जिज्जी कह के एकदम पीछे पड़ी रही है, हाँ में हाँ मिलाए रही है। अब इनके भतार काटो लोग का जूनी नाहीं होत बा। अब हम का करी बताओ, इनके लोग का। लाओ बलाई देखी कहाँ है, देखी बलाई महारानी लोग कहाँ राज रचती बाटी, अबहिन तक निकरी नाहीं घर में से। अरे ये ललका, ललका महारानी, अरे कहाँ है यू? निकरबू बहरवा कि नाहीं? अरे आई गेन जिज्जी, आई गेन, आवत है, रुको, रुको, दुआरा पे आवत है। अरे का रुको दुआरा, भतार काटो मनई, हम कब से खुरपा लेके खड़ी बाटी, आओ जल्दी आओ। अरे आई गेन, आई गेन जिज्जी, आई गेन, रुको, रुको 1 मिनट, ये चाह पियत रहन, आई गेन। देखियो नवाबी भैया लोग, ई इनके लोग के नवाबी होए। अब 11 बजे तो, 11 बजे तो चाह पियत बाटी, अब खाना कब लीहे इनके लोग? जूनी नाहीं होत, सुबेरे 8 बजे तक सूते के चाही और राती के 1 बजे तक तब व्हाट्सएप पर चैटिंग चलाला अपने बम्बई वाले मर्दन से। ई नाहीं कि सूत जाई, तब राती के 2 बजे तक जगिहें, तब 8 बजे तक सुतिहें, तब 11 बजे चाह पीहें। बताओ, अब इनके लोग घर के काम का करिहें? जा ये भतार काटो लोग। अरे कैसन जिज्जी, तू बहुत गुस्साती बाटियो। आई तो गयन, तनिके चाह पानी पियम लपटियाई गए रहन। चाह पानी पियम लपटियाई गए रही। मने बताओ, 11 बजत बाटे, अबहिन तू चाह पानी पियत बाटियो? आय, अब तू कब खाना खाबे? अब तू देखो, दखिनहियो बा, दखिनहियो कानी कहाँ लुकानी बाटे, अबहिन उहो नाहीं निकरल। जब तोहरे लोग के नाहीं करवावे के रहा हमार काम, तो का के हाँ में हाँ मिलवाई लिए रही? का के कही कि जिज्जी चलो भौरवाई दियब हम? आय, हम तोहरे लोग के सहारे नाहीं होइत, अब तक तो हम आधा खेत अकेले भौर डारे होइत। तोहरे लोग के सहारे हम वही 11 बजे तक बैठी। अच्छा गुस्सा ना जिज्जी, गुस्सा ना, रुक जाओ, रुक जाओ, बलावत ही दखिनहियो, बलावत ही, रुक जाओ। ये दखिनही, दखिनही हो। अरे का भे जिज्जी? अरे निकरबू बहरवा? ये देखो जिज्जी आए बाटी बलावे। चलो, चलो खेतवा में भौरवाई लेवे इनके। अरे आई गेन जिज्जी, आई गेन, रुक जाओ, आवत है। आवत है भतार काटो, ये नहु जूनी नाहीं होत, देखो, आवत है, आवत है ये। अब भागब बहिनी भवानी परे जा, तोहरे लोग का तो जुनिये नाहीं होत। हम नाहका तोहरे लोग से कह देहन कि चलो हमार काम करवा लो, हमार भवरवाई लो, ठीक बा? हम अकेले कह लेबे तो हम सकून में रही, तोहरे लोग से तो हम कह के पछतात ही दादा। भागब जरी मरो तोहरे लोग ही। अरे जिज्जी गुस्सा ना, गुस्सा ना दादा, आई गेन, गुस्सा ना। का गुस्साई ना भतार काटो, का गुस्साई ना? मने 11 बज गए, अबहिन तोहरे लोग के जूनी नाहीं होत, वही बाटी खेत में नाहीं पहुँच पायू। आय, का गुस्साई ना? माय तो हमारे एकदम पूरे देही भरे में आग लागत बाटे, कहती हो गुस्साई ना। ठीक बा, ना करवावे के रहे तो कह दो नाहीं करवाए तोहार जिज्जी काम, ठीक बा? और तोहरे लोग के हम सहारे ना रहल करी। ही 11 बजे तक बैठल ना बैठल बाटी, मार के एकदम। चलो, चले खुआ तो, ना हम जात हई। चलो जिज्जी, चलो, गुस्सा ना, चलो, चलो, भौरवाई ली, चलो। भतार काटो लोग ही 11-11 बजे तक ही रहिहैं, ना काम करिहैं, ना करे दिहैं सुख सा। देखत है रे दखिनहिया, कममो कराओ, इनके बोलियो सुनो। जाओ, नेकी जमाना नाई है। अब तोहरे नाते जिज्जी हम मान गए रहन, नाहीं तो हम कमवे में ना करावे जाई इनके, होए चाहे जरे परे जा दादा, हम नाहीं करवावे के बा। चल रे, चल, चल दखिनहिया, चल कराए आई, चल कह दिया रहे तो चल कराए आई, चल। अब कहे बाटी हाँ में हाँ मिलाए बाटी तो चले परबे करी, चलो। हाँ, बताओ जिज्जी, बताओ कौनी ओर से निरावे के बा? हम निरावत है यहरियन से, दखिनहिया हमरे पीछा पीछा भौरत बा। बताओ कौनी ओर हम बैठी? मने तोहरे देखात नाहीं बाटे दादा, मने इतना कुल खेतवा हो पूरा ही अपने तो हो, करते ना एक ओर से निराव भौर रही किनारे, हमसे ना बोला भाई, हमें ना बोला, हमरे बड़ी जोर रिस लाग बा, हमें बोला भर ना। आ जा दादा, तू तो जस रिसियाती बाटी, जैसे लागत बाटे पराए काम करवावे आए बाटी, तोहरे काम करवावे बाटी, तू ही तो पूछब हम। जस रिसियाती है, जा जिज्जी। हाँ, हाँ, रिसियात है, हम रिसियात है, ठीक बा? वही बढ़िया निराव, दोनों जनी वही रन भौरो। अरे अच्छा, रिसियाओ ना जिज्जी, रिसियाओ ना। अब अबियर होई के तो का करबू? लेकिन अब सजवा पर करही तो बाटे, अब आराम से करा जाई ही बैठ के, काहे रिसियाती है? नहीं रे दखिनहिया, हम रिसियात ना है, ठीक बा? हम रिसियात उसियात नहीं बाटी, करो वही बार काम तनन, तनन वहार करो, हम यहार करत है, ठीक बा? करो। अब भागा बहिनी होई, चलो एक किनारे बैठो करा जाए, मुंह फुलाए रहे में एक किनारे। सोने की थारी में जवना परुवस्यो, सोने की थारी में जवना परुवस्यो, अरे सोने की थारी में जवना परुवस्यो। अरे कि थारी में जवना परोसा, अरे जवना न जेवे गगरवा गिरे झम से, सासु तोहरे पुतऊ झगरवा करे हमसे। सासु तोहरे पुतऊ झगरवा करे हमसे। आ सासु तोहरे पुतऊ झगरवा करे हमसे। सासु तोहरे पुतऊ झगरवा करे हमसे। का हुआ रे ललकी, ई का घुंघुआत बा पकड़ के? पता नहीं जिज्जी, काल का हुआ घुंघुआत बा त हम हुना देख पावत हई। देख देख, खड़ी होई के देख तो। अब होई कुछ जिज्जी, जाए दियो, तुहू बाटियो, कुछ होबे करी। हाँ भतार काटो, कुछ होबे करी। हमार कौनो बात नहीं सुनती भतार काटी। हाँ नहीं तो, मने एकदम उठ के देख लेबू का हो तो कुछ होई जाई। कहूँ कौनो जानवर वानवर हो तो आवे मार वार दिए। अरे रहल होई कुछ वैसे निकल के बहर में, बहर में। करो, आपन काम करो। ना मानो बात, भतार काटो, ना मानो, करो आपन वाली। देख, देख, फिर कान का घुघुआन देख। अरे देख रे ललकी खड़ी होई के देख दादा, हमरे तो बड़ी डर लागल है जानवर से। देख, देख, खड़ी होके के देख ले। अच्छा रुको जिज्जी, रुको, रुको, देखत है, रुको। अरे जिज्जी, खूब महा भारी बड़ैला के सोर आवत बाटे ही बरियान। अरे जिज्जी, खूब तेज दौड़त आवत बा। अरे जिज्जी, भागो। अरे मोरी मैया, अरे मोरी बाप, ई केतना बड़ के बाटे के देख, ओकर अगवा के दतवा देख, अरे बाप रे बाप, अरे ददई हो। अरे जिज्जी, अरे जिज्जी हो, देखो ओकर दतवा देखो, महा महा बा रे बाप हो, ई केतना बड़ के बाटे दादा। अरे भाग लियो, भाग लियो, यहाँ से भाग लियो। आओ दहिजरू पूत, आओ, आओ, रुक जा तो, हाथ में खुरपिया उठा ली, दहिजरू पूत कहिले के गोभिया डारब अगर हमरी ओर आई गइन तो, रुक जा तो। आओ दहिजरू पूत, आओ, ई खुरपिया लेके तो गोभी डारब हम, आओ, आओ। जिज्जी तू बड़की वीर ना बनाओ, ठीक बा? ना अब आई कहूँ ढकेली तो मुँह पर माटी खाई लेबू, समझी कि नहीं? खुरपिया लइके मारे चली है बनैला सुअर का, बताओ, जाओ जिज्जी। अरे मोरा बाप, ई तब ही वरिया ना आवत बा। अरे जिज्जी, अरे जिज्जी, भाग लियो, हिम भलाई बा, भाग लियो। अरे जिज्जी, तो ही वरिया दौड़त आवत बा दादा। अरे बाप, भागो। अरे जिज्जी, भागो, भागो, बनैलवा सोरवा आई के, भागो। अरे दखिनहिया, अरे दखिनहिया, ई तो आवत बा रे, पिछवे आवत बा। अरे दखिनहिया, अरे मोरा बप्पा, ये रे बाप हो। अरे भतार काटी, तोहन हमें छोड़ के कहाँ भागत है रे? अरे बाप, हमें सोरवा मार डारी, अरे दादा हो। अरे मोरा बाप रे, अरे दादा हो, लागत बा आज मार डारी, हमें छोड़ी नहीं रे दादा हो। अरे ललकी, अरे ललकी, हमें उठा ली अपने ऊपर। अरे ललकी बचा रे, बचा, मार डारी हमें सोरवा रे, ललकी बचाओ। अरे भतार काटी, हमें मार दीस रे बनैला सुअरवा, तोहन कहाँ भागी जाती है रे? अरे हमें बचाई ले दादा, अरे बाप हो, अरे हम मर गए बपई, अरे दादा हो। अरे जिज्जी, अरे जिज्जी, तू कहाँ दादा हरदम आई जाली वनहन के समनवा? आय, तू काहे नहीं भाग पौती? सरपट्टा मार के तुम्हें भागे चाही, मने बताई, फिर से मार दीस तुम्हें बनैला सुअरवा। अरे बाप हो, अरे जिज्जी, चोट तो नहीं लग ढेर? भतार काटब लगे आग ना देखी, वहीं से चोट तो नहीं लाग ढेर। मारिस एकदम हमार पूरा करिया तूर दीस। अरे दादा हो, अरे बाप, हमसे चली नहीं जात बा रे ददाई हो। अब हम नहीं उठी पाइब, हमार करिया टूट गया दादा। अरे बाप हो। अरे हे जिज्जी, हे जिज्जी, अरे हे जिज्जी, उठ जाओ हे जिज्जी। मरी नहीं है रे भतार काटी, अबहिन जिंदी है, समझे कि नहीं? जगावत है अम्मा, हे जिज्जी, हे जिज्जी कह के। खाली हमरे चोट लागवा, हमरे करिहइया में, हम उठ नहीं पावत है दादा। ये तो भतार काटो जैसा लागत हम मरी गए बाटी, हमें जगावत बाटी, हे जिज्जी, हे जिज्जी कह के। इन्हें उठा के लेके चली हमें घरे, उठाई ले रिया लेके चल हमें घरे, हमरे सुई दवाई करवाओ दादा। अरे बाप हो, हमार करिहइया टूट गया दादा। हे ललका जिज्जी, ललका जिज्जी, उठाओ, उठाओ, ले चलो जिज्जी का, उठाओ, ले चलो। रुक जा रे दखिनहिया, रुक जा, रुक जा, आवत है, रुक जा, उठावत है। ये इतनी मोटी, इतनी गढ़ू बाटी, लेकिन इन्हें उठाई कैसे रे? आय, ये जइहैं? तब का करा जाए जिज्जी, आखिर बताओ, तू ही बताओ का करा जाए? ये काम करते, जा घर से बनवारी भैया का बला के लेके आओ, हाँ, अब तब अइहैं, अब तब खटिया पे लाद के लेके जइहैं। जा, जा घर से बला के लेके आओ, कह दे कि सुअर मार दीस बड़की जिज्जी के, तब अइहैं अब, जा बला के लेके आओ, जा। ठीक बा जिज्जी, ठीक बाटे, तू ही रुको, हम जात बाटी बनवारी भैया बला के लेके आवत बाटी ही, तब तक तू जिज्जी के रखाओ, ठीक बा? हम आवत है बला के लेके। ठीक बा, जा, जा, जल्दी आए, जा। तब भैया और बहिनी लोग, दखिनहिया गए बनवारी भैया के बलावे, जब तक बला के लेके आई, तक जिज्जी के लाद के लइके घरे जइहें, तब तक आप लोग हमार एक काम करो, नीचे चैनल के कइ दो सब्सक्राइब, और वीडियो अगर नीक लाग हो तो वीडियो के कइ दो लाइक और कइ दो नीचे कमेंट। तो भैया लोग, तब हम मिलब आप लोग से अगले वीडियो में, तब तक के लिए चली जिज्जी के इलाज करी हम, ठीक बा? अब भैया और बहिनी लोग, चैनल में सब्सक्राइब करे में ना भुलाओ। आप लोग वीडियो देख ले लो, वीडियो का मजा ले ले लो, लेकिन चैनल सब्सक्राइब नहीं कर तो हमें तनिको नीक नहीं लागत, ठीक बा? कइ दो चैनल सब्सक्राइब, कइ दे, अरे तोहरे लोग खातिर दूसरा भला होइ जा, कइ दे।